भइया, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ आज काहे यहाँ आके बैठा बा, तो नाई जनते हो का करी, हम बहुत परेशान बाटी भइया, अपने मम्मी डर के मारे आके बैठा बाटी। काहे से कि 3-4 दिन से हमार मम्मी हमें हेरती बाय, तोहरे लोग का बतइबे करे रहन। छुप छुप के हम घूमी टहरी थे यार बाहर, अपने घरे नाई जाई थे डर के मारे। गूगल से पूछी थे, गूगलो नाई बतावत है कुछ। अब गूगल से पूछन यही मेर के, गूगल बता दे खुश रहने की दवाई, गूगल बता दो खुश रहने की दवाई, बहुत सताती है उस बेवफा की बेवफाई। अरे गूगल बता दो खुश रहने की दवाई। भइया, सबसे ज्यादा बेवफाई हमरे संगरी करी हैं तो फुलगेना करी हैं। बताओ, पायल बेच के वन्हे हम मोबाइल खरीद के दिहन, रिचार्ज कराई थे महीना के महीना, और वह नेटवर्क कहूँ लाइन आपन दूसरे ओर भिड़ाए रहत ही भइया। सारा जब जब फोन करी थे तब तब फोनवा व्यस्त रहत है। रिचार्ज हम कराई और लाइन केहू संगरी और कनेक्ट रहत है। यही कुल के नाते भइया परेशान होइके आज खेतारी में बैठा ही। हम कहन का करी, काहे से कि घरे जाब तो मम्मी काड़ी और बड़के बप्पा के यहाँ जाई थे तो बड़के बप्पा गइन हमरे मम्मी से कही हैं कि तोहार पयलवा बेच के उहे कलुए मोबाइलिया दिहिस है फुलगेनवा के। अब बताओ, हम तो बड़के बप्पा का आपन समझ के बताए रहन, वह गइन हमार भांडवे फोड़ दिहिन। अब तोहरे ही लोग बताओ, हम का करी भइया, बहुत परेशान बाटी हम। कि दिल ना लगइहा, फिर जान अइहा, कि दिल ना लगइहा, फिर जान अइहा, अब जा, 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 जान भुला जइहा, अब जा, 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 फुलगेना भुला जइहा। दिल ना लगइहा, फिर जान अइहा, अब जा, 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 जान भुला जइहा, अब जा, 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 फुलगेना भुला जइहा। भइया, अब हम काव मुँह लइके घरे जाई और कैसे जाई? मम्मी हमार लइके सोटा और डंडा वही दुआरी बैठी बाय। कहत ही दहिजरू पूत उनका खटिया निकरा, उन्हें भगवती माई लूट के लइके जाए। आइ गई तो उन्हें मार के मर मुराई गई हैं। अब बताओ भइया, तोहरे ही लोग बताओ। अरे कम से कम कमेंटवे कइ के बताई दियो कि हम घरा जाई कि ना जाई। अब का करी हम? दहिजरू पूत तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई हेंगा के लइके जाए। 4 दिन से तुहें हम खोजित हई, अब तोहार पता नाई बा। तू यहाँ का करत हो? बता पहिले, का करत है? तुहें भगवती माई हेंगा के लइके जाए, दहिजरू पूत। तू यहाँ आए के लुकाए के बैठा बाट्यो। कतना दिन तू हमसे बचबो, हैं? कतना दिन बचबो? तू कहाँ चला जाबो? तू जानत हो दक्षिणहा हेरी नाई पइहैं तुहें। तू हमार बेटवा, हम तोहार महतारी होई। तुहें तो ऊ मेर का हम सजा दियब कि तोहार सात पुस्त परेशान रही। तो चलो घरा, चलो बताई थे तुहें हम। अरे मम्मी, छोड़ दे बरवा हमार, काहे मारत है? छोड़ दे मम्मी, छोड़ दे, अब ऐसन गलती नाई होई मम्मी, छोड़ दे। गलती नाई होई? तू गलती नाई करे हो, दहिजरू पूत नहीं का, हमार माई हमें पायल दिहे रही, वका पायल तू लइ गा हो बेच के, हैं? अब फुलगेनवा के मोबाइल दे दिहो है, हैं? फुलगेनवा बिना तू भुखान हो, दहिजरू पूत, तोहार खटिया निकरे, ओकर माई दादा जब कहत हैं कि करठवा से हम बियाह नाई करब, करठवा से बियाह नाई कराई, तो तू काहे ओकरे पीछे पड़ा हो? अब फुलगेनवा तो कहत ही हम तुमसे नाई बियाह करब, तो काहे दहिजरू पूत ओकरे पीछे पड़ा है तैं? उ तो मम्मी दबाव में कहा थी, उ प्यार करेली हमसे, सदिया कहा थी करे के। दहिजरू पूत अपने माई और बापे के सामने और सोझे कहत ही, और बीच सभा गांव में प्रधान मुखिया सब जने इकट्ठा रहिन, जतना पर पंचायत भा है कुल में इकट्ठा सब जने रहिन, सबके सामने कहत ही, कहत ही कल्लू से हमार दूर दूर तक कौनो नाता रिश्ता है न भाई। तब ते कैसे कहत है कि हमसे उ प्यार करत ही? का कहे मम्मी, ऐसन फुलगेनवा कह दीस है? साला हम तो सोचे काव रहे ना, होई काव गए। आज के बाद केहू के हम याद नाई करबे। चल मम्मी, रुपया कमाब, तोका कती गहना गुरिया बनवाइब। आज के बाद में बियाहे उआहे के बातचीत हम कैंसिल करित हई, अब हम बियाह करबे नाहीं करबे। फुलगेना के माई दादा अइहैं, हमार गोड़ हाथ जोरिहैं, तो बियाह नाहीं करब हम। चल अच्छा, चल, चल घरे चल, चल। 3-4 दिन से यहर वहर घूमत हो तू, तोहार दादा जौन आए बाटे, वह पूछत है कि कलुआ कहाँ है, कलुआ कहाँ है। चल घरे। खोजत खोजत आँख पिराए लाग। बड़की जिज्जी घरे गएन, ललका घरे गएन, सुखे भैया घरे गएन, पूरे गांव भर में हेर डारेन, तोहार पता ही नाहीं है। चल, चल, तोका बुलावत है, यहाँ आए के मचाना बैठा है। अउर फुलगेनवा चक्कर में। चल घरे चल। नाहीं मम्मी, तू मरबू, बप्पो मरिहैं। नाहीं मारब, नाहीं मारब, और तोर बप्पो नाहीं मरिहैं। चल, चल घरे चल, चल। भैया लोग, का कहत हो, जाई? चला जाइत है, मम्मी तो हमार ही, लेकिन मरिहैं वरिहैं तो नाहीं। काहे से एक्के दुइ हाथ मम्मी हमार यहीं मारिस, जौन मारिस, एकरे बाद तो मारी नाहीं अब। बप्पा देखो के जाने मारे कि ना मारे, चलित है घरे। तो भैया कुल करम करेउ, लेकिन प्यार ना करेउ, एक तरफा प्यार बहुत खराब होत है। तो वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो। और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। और बढ़िया लाग होई तो भैया कमेंट करो और हमरे चैनल के और पेज के फॉलो जरूर करो, लाइक सब्सक्राइब और कमेंट जरूर करो। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।